हो देखा दादा, गांव भर के मेहरारू जात हैं प्रयागराज नहाए, हैं? ए दहिजरा के पूतवा, हैं? हैजौ माई इन्हें लइ जाए, हैजौ काटे के नहीं ते, हैं? हम्मे नाई भेजत हइन। कहिया से कहत है झिनकू के बप्पा भेज दे, भेज दे, जाई नहाए आई प्रयागराज, जाई नहाए आई, मेहरारू जात है, लेकिन ए दहिजरा के पूत ना लियाए चलत बाटे, ना भेजत बाटे दहिजरा के पुतवा। ई बुढ़ंची, बुढ़ंची और रोक टेक करे रहत हमरे आगे, हैं? दादा मने कुल सहेजी ओजी हम, हाँ, कहूँ जाए के हो तनके सब मालिक मालकिन बन जात ही भतार काटा चश्मा हिया। न जनी कहिया ई बुढ़िया मरी, हैं, न जनी कहिया ई बुढ़िया मरी। दादा हमरे जीव के आफत और आई आफत है। आ जा, जा, न जनी कहाँ महतरिया पुत सुबह से गायब हइन, दहिजरा के पूत लोग, न जनी कहाँ गायब हइन, हैं? कब्बे से कहत है, "लइ चल, हमें छोड़ दे, बैठाए दे गड़िया पर, हम चली जाब, चली जाब।" ना अपना लिया जात बा संघरिया, ना हमें जाए देत बाटे, हैं, दहिजरा के पुतवा। अरे दादा हो, बहुत विपत झेलत है ये घर में, बहुत विपत है। हैं, केतना काम करी हम दादा, काम कइके मर जात है, लेकिन कहूँ आवे जाए के हुआ त तरह के दुनिया निकलत है, दुनिया निकलत है बुढ़ंची का, ये बनवरिया जौन बा, हैं। दुनू माइन के बिना कुछ करे धुने वहन नाई करती, नैहरे भेज दिहे कके टुअक कहीं, नैहरे भेज दिही। भतार काटा, हम नैहरे नाई जाती, खाली नहाए जात है ना, तो इनके दुनिया पचरा निकलत बाटे, पचहु निकलत बाटे, बुढ़ंचो के। आ जावे बूढ़ा तनिका बा बोली, राम जाने वन्ने ऐसन मेर रगिया दब, ऐसन मेर रगिया दब ना, क्यों रही का जनिए कवन मेर। औकात पता चल जाई पतोह है कि हाँ, बहुत, बहुत बचावत ही इन्हें बुढ़ंचा टुढ़ंचा का, हैं? हम जाए नैहरे कही देब, कहूँ जाए कही देब, उनका करियाजा फाट जाता, दुनिया का नखड़ा रगिया दखिया जात ही बुढ़ंचा। नाई, हमरे बुढ़िया गलती नहीं, बुढ़वा, बुढ़वा दहिजरा के पूत बुढ़िया खब चढ़ाए रहा ना, बुढ़वा चढ़ाए रहा बुढ़ंची का, हैं? हाँ, अगर बुढ़वा काबू में करे हुए बुढ़िया के ना, तो ई में बुढ़िया नाई निकलत है। मने ओकर कुल सेवा पानी, कुल चीज करी थे दादा, कहूँ जाए कहिला, तुरंत फट से मना करत है, बिना सोचे समझे। करवाई ले, करवाई ले काम बुढ़ंचा। हाँ? कहो ये लोला लाल के नानी लोग भीख मांगे के बिटिया, ई झोटा खोल के बैठे हो दुआरे, सबके देखावत है ये कि फलाने के मेहरारू हो, फलाने के पतुआ हो, माई हमार इज्जतिया नकिया कुल कटाए लइ लियत है यो। ए बुढ़ंचा, ज्यादा बोलू भर ना, हाँ, बताए देत हई, हाँ। झोटवा, बहन झोटवा खोले है ना, बहन जब तोहार पूरा इज्जतिया लूटब ना, तब तू देखू तमाशा, हाँ। बैठब तो दुआरे, का कइ लेबे रे बुढ़ंची, का कइ लेबे रे बुढ़िया टुढ़िया, हैं? कुल चीजिया के दाई मलकिन बनी रहत है, उन्हन के भेज दाई, भेज दे, हम कहत है नहा के प्रयागराज जाए तो नाई तोरे आटत जुड़त आटत बा, ना तोर पैसा लेत है, ना तोर कमाई लेत है, है? खाली तोसे इजाजत लेत है, जाने बुढ़ंची, हाँ, बुढ़ंची रही है। और बहन खाली दुआरिया पे झोटा खोल के बैठी है ना, जौने दिन ना पूरा, पूरा गौवा में झोटा खोल के घूमब ना, खेत खरिहाने, वचरा नाई मोड़ब डर, तब तोहार देखी ते इज्जत केतना हुआ था, ठीक है? तोहार इज्जत ना हम लुटवाई देन, नाक ना कटवाई देन, तो फलाने की बिटिया नाई। अरे हाँ, हाँ, लुटवाई बनाई, झोटा खोल के घूम बनाई, तो इज्जत, इज्जत घराने के, घर के बिटिया होते तब ई मेर करते, ये ई मेर करते हैं, हाँ, घर लुटनी, घर फूकनी। ते घर लुटनी, ते घर फूकनी रे भतार काटी, ते, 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 तोर दुनो पतोहिए जाने, तोर बिटिया वे, तोर पूरा खानदान जाने बुढ़ंची। हम्मे कहे भर ना, जितना जब से तोरे घर में आइली, जितना हम बनाए देली ना, अगर उतना तोर बिटिया पतोह ते बनाए होते ना, तो काइन कहाँ तक घर दुआर होई होत, ठीक है? लेकिन ते, ते अड़चन बीच में परत है ना, काइन कहिया जाबे, जाबे यह धरती हल्लुक करबे, गढ़ू होत बा धरती। हैं? हमरे कहूँ नाई जाए के बाटे नहाए वहाए, ठीक है? जवन कहे को कहिला, ठीक है? हाँ, हमरे यस रहा दादा, आज तक हमार सास हमें कहूँ तीर्थ यात्रा पर नाई भेजी, अयोध्या नाई भेजी नहाए के, हैं? या प्रयागराज जइहें नहाए, प्रयागराज, वह कहा बना, सास ससुर के सउआ नाई प्रयागराज में जइहें पाप धोवे। ते का जान दे बुढ़ंची, ते का जान, हाँ, ते का जान, उहे मेर करम करे है तो कैसे तोर बुढ़िया भेजी रे, कैसे तोर बुढ़िया भेजी, हैं? मने हो देखा दादा, हैं, इतना हमारे आजी सास नीक रही, वहाँ होती अब झट से हमें कही जो न कहिया जाओ, पैसा कौड़ी कुल दे दिया इनसे बुढ़ंचा से। अब पैसा नहीं मांगे थे, खाली जाए कहते उनका कुल कुल करम सत्तर करम हो जात बाटा है, हैं? बूढ़ा हो, पूछ लेहे जौन हमार हक रहा बड़ा बड़का बस पूछे का, पूछ लेहे ना। अब चाहे तू इजाजत द्या या ना द्या, चाहे तोहर बेटवा इजाजत दे चाहे ना दे, ठीक है? हमार एक बार फर्ज रहा, एक बार का सौ सौ, एक हफ्ता से हम कहत हई, तोहरे सब कब्बो नाई कहो कि अच्छा बनवरिया लिया जो का है। कुल गाँव मेहरारू जाथिन तबो नाई भेजत हई, ठीक है? तो यही जिद पे, हैं, यही जिद पे हम जाब बूढ़ा, या जे जाब के हमें रोक नाई पाई, जानो बूढ़ा। हाँ, बहुत देख ले हम तोहार चाल ढाल। हाँ, अब हम केहू के बात मने हो देखा तो करी धरी मरी हम, आ कहूँ जाके दूसरे से पूछी, आ दूसरे से पूछी। का रे मोटकनी भैंसिया गदहिया, का हमरे माई से बाजत है रे? तुर, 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 हैं? कब्बे से हम सुनत हई, हैं? मने खटिया पे ओठंगा हई, ओठंगा नाई दी भैंसिया। अपने गाथा गाए रहे जबे देखा तब। का ना भगवान, अब्बा तोहर इज्जतिया उतार लेब, हाँ। अब्बा मारब बारह मंड, तोहर छितराइ जाई, बताइ देती, हाँ, बीच में तू बोले भर ना, हाँ। वो देखा दादा कहिए से कहत है, "लै चला, लै चला, हमें प्रयागराज नहाए ली, हाँ, पूजा पाठ कइ ली, हाँ।" लेकिन नाई दहिजरा के पूते नाई सझात है इनके, हाँ। सुन ले रे बनवरिया दहिजरा के पुतवा, साफ साफ, ठीक है? हाँ, तोन्हन नाई भेजबे ना, ना तो लइके जाबे ना, तो आज हम खुद जाब रे बनवरिया। हाँ, तो कौने फराक में है, जाने? केहू कब हम इजाजत लेवे ना, जब बहुत इजाजत लइ ले चुका है, ठीक है? हाँ, कहिए दादा चिल्लात है, "लै चला, लै चला, नाई तो मेहरुआ कुल जात है, भेज दो, चली जाई।" लेकिन नाई सुनात नाई है, गभड़ाऊ के खाली खाए लिए, गभड़ाऊ में बाप। ओ देखा दादा, हमरे सामने हमरे बेटवा के ररियावत है रे दादा, ई ररियावत है रे। अरे ये मोरी मैया, आजकल के मेहरारून के कौनो इज्जत नाई है। महतारी दादा ये सिखा रहे कि मर्दन के ररियाव टुकारा, हाँ, भतार काटा। ए बुढ़ंचा, हे साफ सुथरा बात सुन लो, तोहार बेटवा नाई हो, ठीक है? हाँ, जब तोहार बेटवा रहा, रहा, हमार मर्द हो, चाहे ओका गरियाई, चाहे मारी, जवन मन कही तवन करे, ठीक है? बीच में तू बोलू भर ना, ना तोहरा, हाँ, इज्जत पानी उतार लिया, लेकिन बहुत बचा है तोहार इज्जत पानी।